का बहिनी है, बैठी है माई बिटिया, गाले प हाथ धइ के, कुछ काम धंधा नाहीं का? आए रहे ये धान देखे। हाँ। तवन बहुत किरौना लग गा है धनवा में। है किरौना के दवाई मिलत है, मंगाए ले, डाल दे। अरे एक दइया डाले रहे दवाई तो जरिये से कुल काट काट के निकाल देत हैं। जरिया वाली दवाई मिलत, फिर घर तक ले, एतना बदरी बइनी बरसत नाहीं, बरसे न। अरे तो ई रजी रुचाई से आवत हैं, चला जात हैं, आवत हैं, ई पानी के हरौ जनाए। हाँ, तो भरवाए तो मशीने से। भरवाए, अबे दुए तीन दिना भा भरवाए है। और एकरे बाद तब से केनी डलवाए दवाई, ऊपर से नी साँड़ा कुल चरत हैं, दवाई के जना के हरौ असर ही न पहुँचत आटे, समझ में नाहीं आवत है, वही आए ही देखत है, वही बैठे चुप मार के नी। जैसे मुरचान नाहीं जाता है, देखत नाहीं है, वाह वाह, कौनो कौनो है। देखत है, एक एक पाती हवा, किरौना खात है। ऊपर वाला तरा का त नाहीं देखे, तरे से काटा तान, तरे का दवाई मिलत है, आलू बालू में छींचे बदे। देख अब का हो जा, डालान बा जब उठा हो जाए। एक त जब नुकसान करे के रहत है भगवान के, त वो आवत हिन, जब काम रहत है, त वो नाहीं बरसते। सही बात है। हाँ, दुआरे तिल्ली फैलाए दिए रहे, तमन लड़कन के मारे उठवा न पहुँचे, उहो भीग गवा। अब बतावा, अब तिल्ली हमार, ओहो बूढ़ा, जब उ तिल्लिया भीज गई बाटे हमार पनिया से, नहीं तो कैसे करी कि ओकर पनिया निकल जाए? अब उहे उठा के धराई के परे, और कैसे करबो? लेकिन अब भीजा बा जामे त ना। नाहीं ना जामे, रतिये भीतर भर में के जन रतिये कहीं अवर परेर करे बर्फ दे जात। ई उठाए ना के गोलियाए जा। जैसे काल ओल पर अरहर ओरहर रहे तब फायदा जी, वैसे तो ना वैसे जामे। गोलियान रहे तो ये तो सड़ी जाए के जाने तब। नाहीं ना सड़े, कैसे सड़े? का करी, कुछ समझे में नाहीं आवत। एक तो धाने में साँड़न से परेशान है। हाँ। और फिर भगवान यह तरहन के झूरा यह साल नाहीं दिए हैं कि जितना लागत लगाए है, इतना लागत लागत है खादे के, पानी के, बिया मोल लेके लगाए है। अब पता नहीं वो भगवान उतना देइहें कि ना देइहें झूरा काल में। हाँ, दिमाग पागल होइ जात है ऐसे ही देखत देखत खेती बाड़ी। तो एक तो कटुआ ऊपर से लग गवा है, कहाँ से का करी इतना। अबे गवा हैं जानू बूढ़ा, अबे तक आई नाई हैं एक जने। घूमे गवा हैं, गाँव में गवा हैं। ऐसे निकर जाई घरे से तो केहू जने घरे से अब बाहरे ना निकरी। हाँ, तो फोन उन हो तो मोबाइल ले रहा थे, फोन करके खबर दे जा कि हम अकेला ही परेशान होत हई। फोनवा तो कहाँ लइ जात ही? तो फोनवा केहू ना ने खाली वही भरी हैं। अरे तो देवर हैं, नो गाँव घूमे निकर देइहीं, खेले बिना बैठ गेदा। बुढ़ऊ हैं, नो अपन वहीं बैठा रही, घर छोड़ के अउबे न करही डाँड़े मेड़े के नी। तो के भेजी, के आवे, के देखे, कौने कैसी। अब हम एहर संझा बेरी अब एहर आई है, कब लड़किया घरे परेशान होत हो।